अरे बैठी हो अभी, या देखो एमा होइ जाई? होइ जाई, होइ जाई, हाँ। होइ जाई। 4-5 किलो चाउर ऊपर है और बने खाली पूड़ी, सब्जी, दाल, चाउर, बरिया। यह के सिवा और का बनत है? और सब इंतजाम तोहार होइगा, चाउर एमा डारो। हाँ, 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 ठीक है, ठीक। ये ले। अब हम जाइत है बरतिहन का कहे। ये शायद घूमे पाया हो, का पूछे? हाँ, दौड़ दौड़ यह करो। जय जने का जाए के है, हम लोग तय जने निकल जाबे, बाकी जे बची ते आवा करी, तका खवावा किहो, करबो का हियाँ? सब होइ जाई, सब निपट जाई। हाँ, सब निपटी। करैया हम हइये हन। चाहे राम दुल्हनी के बुलावा रहा, अभी तक नहीं दिखाई पड़ी। मजनू लाल कहाँ है? मजनू लाल मंदिर गया है प्रसाद चढ़ावे। एका जनते हो कि नाखुर से पहिले, हाँ, हमेशा भवा है यहाँ। सास हमरे बताए गई रहा, तोहरो बियाह में आए भा रहा, नाखुर से पहिले गए रहा मंदिर में प्रसाद चढ़ावे, तो वो गया है प्रसाद चढ़ावे। बस ठीक है, तो मंदिर से लौटे, ओकरे बाद में कहि दियो, पंडित आवत होइहैं, नाखुर साखुर जौन होए के, उ सब इंतजाम होए उनके। हम जाइत है कहे। अपने के सोचो तैयार होए, मजनू लाल के रमना बाझो, अंडित पंडित तोहार आए जइहैं समय से, जो तो सब होई। जवन काम करो सफाई से करो, ठीक है? और जो एक एक मनई खवावे के है, जानत हू, यह चलत है कोरोना कोरोना, तो हिसाब से मनई आवे और पीढ़ा दूर दूर लगाए के खवाओ सबका। अरे हमका पता है, हैया पकड़ो यह बीमारी। हाँ, हमका पता है, दूर दूर पीढ़ा लगावे के है, सब होइ जाई। अभी पूरा टाइम परा है, पूरा दिन परा है, यही दुनिया कोई ना लादि लेई। जब जाए के होत है तो मनई खात है, ठीक है? जाए कनौलाल भाई का देखी का स्थिति है उनका। उनका ना कहियो तो कस के तोहार जीव लागी। हाँ, वही ना जइहैं तो तू बरात ही ना जइहो। देखो हियाँ, चलित है। आज मजनू लाल का बियाह है और लुटावन अबहीं तक नहीं दिखाई पड़े। कनौलाल भैया, ओ कनौलाल भाई। आओ, आओ, लुटावन, आओ, आओ। हाँ, आओ। हम तो तोहरा इंतजार करत रहेन, आओ, आओ। और हाल कहो? अस है कि टाइम से तैयार हो जाओ, तोहरे बगैर जाए ना बारात। और बारात का है, काहे सुने के बारात ही, जब पाँचे जन का बुलाया है, दुल्हा और चार जने, तीन चार जने हम लोग, तो चलो कौनो में निपटाया हो। अरे अभी ज्यादा ज्यादा 11, 11:30 बजत है और बारात चले का संझा 5-6 बजे, यही दूर से तैयार हो जाई। हम कहित है घंटा 2 घंटा पहिले तू तैयार होइके द्वारे पाई जाओ, जे आवे जाए तो एका कम से कम देखियो कि के खावा के नाई खावा। हम तो दौड़ भाग में बाझा हन। पंडित अइहैं, नाखुर साखुर होई, नाऊ साऊ अइहैं, ई सब पूरा देखियो कि का कार बाजार करे के है। हड़बड़ाओ ना बहुत, हाँ, बहुत हड़बड़ाओ ना, सब निपटी। माली लेके मऊ रही हैं, तो कम से कम उनका जौन दिए लिए है, कुछ पैसा हम तुका दे देबे, रखे रहो। ई हिसाब किताब तू अपना निपटाओ, हमका कोई उधर बुलावत है, कोई उधर बुलावत है, हम तो बिल्कुल कहित है कि सांस लिए फुर्सत नहीं। ई तो तोहार बड़प्पन आए, कम से कम हमार सम्मान तो करत होवत रहा। हाँ, अब कहाँ रहि गई? धीरे धीरे खतम होन जात है। बड़ा बड़का मनई अब छोट है जे तो सम्माने नहीं करत है। कम से कम तू करत हो। तू घर के अस हो, जस बड़ा बुजुर्ग हो, जस बड़का भाई आओ, तस बिना तोहरे सलाहे के आज तक कुछ लुटावन किहिन हो तो बताओ। हाँ, हाँ, ई तो है, ई तो है। नहीं, नहीं, तोहरे में कमी नहीं है कौनो। लुटावन, तोहरे माने में कमी नहीं है। हाँ, ई तो हम जनते हैं। खबरीलाल बतावत रहे कि कुछ लाया है कपड़ा तोहरे खातिर। हाँ, तो वह कपड़ा पहिरो। अब यह का सब आपन धरो, ठीक है? आयो तो फिर पहिरो। सही कहत हो तू। हाँ, नहीं, नहीं, सही कहत हो। तो अब देर ना करो कनौलाल भैया, जाओ तैयार हो जाओ, चले जाई, भौकाली भाई कह आई जाए और झिनका नमक तई देख ले जाए। ई बताओ, नंगा का का हाल है? चलिए ना भाई। नंगा के बात ना करो, नंगा का हियाँ रोक दिए ना कि द्वारे मुहारे देखी के, वो आपन लाठी छापुटी लिहे, कम से कम द्वारे देख रेख तो करिहे। एक बात बताई दे लुटावन, कनौलाल के चारों तरफ आदमी फैला है। हाँ, यहाँ का जान लियो तू। हाँ, लेकिन तुका नंगा के ऊपर भरोसा है, ठीक है। और केहका विश्वास है? अपने पर तो भरोसा करते हैं मनई, यही लिए नंगा भाई हियाँ रुकी है और मोटकऊ भाई तो चले के स्थिति में नहीं है, जनते हो, उनका के टकाई। तो एक काम करो तू, तू जाका कहे सुने के जाओ, कहो जाए। तो उठो जाओ, नहाओ जाओ, बैठे काम ना चली भैया। हाँ, हम नहा लेब, हमरे नहाए में ना बाझाओ। हाँ, जाओ नहाओ। ओ भौकाली भाई, अरे का करम बाझाओ भैया? क्या हो? आय? ओहो, का बा हो लुटावन? का बात है हो? आय? अब एका तू यही लागे खसकावे में बाझा हो, एका बिल्कुल सब टटिया फरकी लगाए दे हो, तब नहाइयो धोइयो। चली डुगडुगी पीटी की तोरे आज बरात जाती। जाओ नहाए धोए लो, तैयार हो जाओ, ठीक है? और टाइम से भोजन ले लियो, गाड़ी घोड़ा आवे और बाहर यक्के गाड़ी है, वहाँ चार छह जने जगह चले के तो बैठ के निकरा जाए। जब चले संझा खाए, यही जूल से तू आई गयो हो। आपन काम ना करी। अरे भैया, हम आफत नाहीं मचाए हैं, समय आफत मचाया है। जबरदस्ती ले जाए तो बरात को ही का? अब मना कइ देई तो का करबो? मना कइ देई हम कि हम बरात ना जाबे तो का कइ लेबो तू? हमार बीघा जोत लेबो? देखो भौकाली भाई, बोली ना बोलो, तुका तो मौका मिल जाए, काहे को बोले? 12 साल तक तोरा बियाह होत है। हाँ, 12 साल तू कहे लॉकडाउन में कइ लेके जाई, तब बड़ा वैभव दिखायो, हम 10-20 गाड़ी लेके जाबे, 100-200 बरतिया लेके जाबे। का होइगा, का होइगा तोहार 10-20 गाड़ी और 100-200 बरतिया? भैया, ई समय कराया है, एका जान लो, समय बलवान होत ही। ई समय आवा है, ई संयोग आए कि मनई पहिले कतरा नीक नीक रहे, गाजा बाजा के साथ बरात जात रही। ये मेरी स्थिति देश के होइ गए है कि चार मनई इकट्ठा नहीं बैठे लायक है, 10 जने भीड़ के नहीं चले लायक है। काहे भवा है? ई कौन मेरी स्थिति देश में आई है? अरे भैया, ईश्वर से प्रार्थना करो कि यह देश, यह संकट से देश उबरे, और तू मजा लिए में बाझा हो यार। कम से कम तुका तैयार होके चले के चाहिए। अब मनई काम धंधा तो छोड़ दिया है तोरे है बरात के जाए चक्कर में। तैयार हो, हम जाइथे चैतराम खें झिनकन से मिले, उन्हों बताई देई, उनका सहीवाला बनाई के। ओहो, चैतराम पूत का जाओ कह हो जाए, पूरे गाँव में ढिंढोरा पीटे है कि हम सहीवाला बनब। हाँ, हमका तो लागत है उनके बुखार धइले ही। अतरा में चल चुके हैं, पूरा गाँव जाए जाए एक एक मनई से बताई नहीं, हम सहीवाला बनब, सहीवाला बनी है वह। उनका सहीवाला बनाए के तू घर पर तू अघाई जइहो, एका जान लियो। बहुत बोलत हो सही, अस बोले लागत हो कब्बो कब्बो कि बड़ा दुख होत है आत्मा का कि भौकाली भाई वे मेरे बात करत हैं। हमरा बात ही बुरा न माने हो। हाँ, जौन बात कहा है एकदम सही कहा है। जाओ नहाओ धो और आपन कपड़ा लत्ता पहिर के द्वारे पाओ, खाना खाओ, गाड़ी आई जाए, बैठो और निकरा जाए। हमहू तुका सबका कहि देई तो हमहू नहाई धोई कपड़ा लत्ता पहिरी। जाओ अब्बा, आई थे भाई, काम करे दियो। जेका आओ काहे सुनाई खा, तेका जाओ, कहो जाए, खोपड़ी ना खाओ। द्वारे चली हुआँ बैठी चल के द्वारा रखाई, आपन काम ना करी। ओ हमार बच्चा, हमका तो चिंता है, हम तोहार निहोरन चाची। हाँ, भगवान तुका सबका नीक नीक राखे। यह देखो, यह कोरोना मा जेके बियाह ठना है, तेके दुर्दशा है बच्चा। पाँच जन का बलाया है देवारी, तैयारी होत ही। आशीर्वाद दियो सबे, कौनो में मजनू लाल के बियाह होइ जाए। और हम तुहसे सबसे कही दे बच्चा, अगर बियाह गवन ठाने हो तो सीमित, सीमित मनई जाए के बरात और बेहलाऊ आडंबर करे में न बाझो बच्चा। ई बीमारी कोई छोड़त नहीं है, जगह पकड़त ही। हाथ साबुने से धोऊ, सैनिटाइजर लगाऊ, मास्क पहिरो और नीक नीक रहो बच्चा हमार। हाँ, तू सबे नीक नीक रहिहे तो तोहार चाचू नीक नीक रहिहे। हाँ भैया हमार, और बहिन बिटिया जतरा देखत ही, और हमार देवरानी जेठानी सबका हम आशीर्वाद देइत है, भगवान तुका सबका नीक नीक राखे, खूब जुग जुग जियो। और एक काम कइ दिन करो भैया, जे चैनल पर नवा आए हो तो चैनल सब्सक्राइब कइ लियो, जे वीडियो देखत हो ते लाइक कइ दियो, और नाते बाते में अपने तई पठवा करो बच्चा, नीक नीक संदेश रहत है, अच्छी जानकारी रहत ही, फूहर पातर नाई रहत है।